अम्मा। आइ गए बेटवा, नहाए धोए तैयार होई के, परसी दई, खाई लियो। हाँ अम्मा, लाओ, खाना निकारो, भूख लाग, खाई लेई, जाई जल्दी ड्यूटी पे। हाँ। हाँ ले बेटवा, खाई लियो। का बात अम्मा, बड़ी खुश नजर आई रही हो? अरे कुछ नहीं बेटवा, मौसी तोरी फोन आवा रहा है, तो तोरी खातिर एक ठे लड़की बतौती रही, तो वह सोच सोच मुस्कियाइत रहन कि अपन कौने दिन छुट्टी उट्टी मिलते तो देखवही कर लीन जाते, हमरी पतोहिया आ जाए, हमका ना बनावे खाए के पड़े। हाँ, सुबेरे सुबेरे एतना धंधा पर जात है अब हमका। हमहू चाहित कि बना बनावा कौनी पतोहिया आवे तो खवावे बैठी के। अरे अम्मा, जौधी अकेले जौधी ठीक है, आजकल की पतोहियन का देखा तू, आई जाती लड़की तो फिर घर बर्बाद कर देती। अच्छा ठीक है, बातचीत कइ लिहो, जस हुए बतायो, फिर संडे वनडे का हमार छुट्टी रही तो चले देखि आयो चले। चल ठीक है बेटवा फिर। अच्छा जाइत अम्मा, चलित है, कुछ सब्जी उब्जी मंगावे के लौट के वैसी से ले आउबे, बताओ का ले आउबे? अरे बेटवा, तोय नहीं लाइस, तोर बप्पा से मंगाई लेबे, तोय उल्टा सीधा सड़ी गली सब्जी उठाए लावा, तोर बप्पा नीक लावा देख दाख के बढ़िया। अच्छा ठीक है अम्मा, हम चलित है फिर। बस जल्दी से अपने बेटवा का बियाह कर देई, वही के बाद हमहू पाई छुट्टी। रातों में जगाया, नींदों को उड़ाया, मेरा दिल भी चुराया है, उस लड़के पे दिल आया है, जिसने मुझे सताया है। उस लड़के पे दिल आया है, जिसने मुझे सताया है। अरे वाह, यह गाँव में यहाँ गाना को गा रहा है, इतनी मीठी, इतनी मधुर आवाज में। रातों में जगाया, नींदों को उड़ाया, मेरा दिल भी चुराया है, उस लड़के पे दिल आया है, जिसने मुझे सताया है। वाह, का आवाज है, को गा रहा है इतनी मीठी मधुर आवाज? आवाज तो ऐसी नहीं सी आई रही, देखी तो भला। मेरा दिल भी चुराया है। चला दूध तो लगाई ली ना, अब चली एका धरिए, बिटिवा से कह दे भैंस खोल के बांध दिए। आ गा बच्ची, चलो भैंसिया खोल के बांध दे, हम दूध जाई खौलाए लई जाए, नहीं तो फिर फाट जाए दूध, गरम वरम कर लई जाए। थोड़ा चाह खातिन धर दे, थोड़ा दूध गाड़वा में नाई दे, माठा बनावे खोई जाए। जाओ ऐसी खोली के सरिया में बांध दिया जाए। समझ गए कि नहीं? ठीक है। अरे वाह, अरे वाह, लड़किवा तो बड़ी सुंदर है, लड़की है, जानो गाना गावत है तेजियार से। ए मैडम, मैडम, अरे मैडम, हम तो तुम्हरे गाना का दीवाने होइ गए, एकदम फैन। एक बार और गाना सुनाई दियो, कत्ती सुंदरी, भगवान इतना खूबसूरत तुमका बनाइन, और अत्ता सुंदर खूबसूरत तुम्हारा गला, इतना बढ़िया मधुर मीठी आवाज। अरे सुन तो लियो मैडम, एक बार और गाना सुनाई दियो। कुछ भी हुए लेकिन शादी तो यह लड़की से हम करबे। इतनी बढ़िया खूबसूरत लड़की, इतना बढ़िया गाना गावत है कि एकदम मन मोहि लिहिस। आज चली बात करी चले, अम्मा बप्पा हमसे बताई चले, लड़की तो यह हम शादी करिन के रहब। अरे ओ मैडम, अरे बात ना करी जानो, चलो जब घरे रिश्ता लेके आउबे तब तो बात करिहैं। बिटिया रे, भैंस खोल के बांध के ले, चाह बनाई लीन, पी ले आए। चला संझा होई गई, झाड़ू आ बहारू कर ले, हमार बेटा ड्यूटी पर से आउते होई। रातों को जगाया। हम तो जब से वो बिटिवा के मुँह से गाना सुन लीन, हमरे मुँह पे वह गाना रटा। आ गा बेटवा, बड़ा खुश सा नजर आवत है। अरे अम्मा, तोहिका का बताई, ऐसी बात आई है। अरे बेटवा, ऐसी कौन बात की हमार बेटवा इतना खुश है? अरे अम्मा, तोहिका का बताई, मौसी से कह दे अब रिश्ता कैंसिल करें। हम एक लड़की पसंद करें ना, वही का देखता है अम्मा, तो नाही ना करिए, इतनी सुंदर, इतनी सुंदर कि अपने परिवार में ही की दुल्हनी नहीं ना। और ई जौन मस्त गाना गावत है कि पूछो ना। अच्छा, अरे भैया, फिर का, जब तोहिका पसंद है तो समझा हमहू सब जन का पसंद होई। चल जल्दी से देखवही कर लया बहुरिया अपने घरे, कम से कम परिवार में देखउबे तो कि हमरे परिवार से, हमरे घर से सुंदर पतोहिया कहू के नहीं ना। हाँ अम्मा, हम काल्हिन देखा उनके घर के नंबर वंबर लई लई, और नहीं तो ऐसा करी ना, कहू के हाथे संदेश भेजवाई दई, चलो काल चली सब जने देखे चलो, बप्पा को लई लियो। अरे ठीक है बेटवा, चलो, हमका का, तोहिका पसंद है तो हमका बियाहवे तो करे। चलो काम बनिगा। हो बिटिया, अरे यहीं आवता। ए बिटिया, हमार बात एकदम कान खोल के ध्यान से सुन ले। आज तोहिका ना लड़का वाले आए रहे देखे, अब नहीं अइहैं थोड़ी देर में यहाँ। अब अंदर जा, चाह पकौड़ा वकौड़ा तो बनाई ले, हम यहाँ बैठ के बतलाबे। आ जो जैसे ना आई जइहैं, जो कहबे ले आ तो बढ़िया ले आए। आ ठीक है, कुछ बोले तोहिका जरूरत नहीं, जौन जौन पूछिए सब जवाब हम दे द्याबे, ठीक है? ठीक है, जाओ अब रसोइया में यहाँ जा, पकौड़ा वकौड़ा बनावे के इंतजाम करो, आउते होइहैं। चलो तब तक हियाँ बैठ के इंतजार करी, अइहैं तो कम से कम दुआरे तो मिलबै। जल्दी समय बिटिया के बियाह होइ जाए, महू छुट्टी पाई, इतने दिन से लड़का ढूंढी दे, आ कहूँ लड़का ठिकाते ही नहीं ना। अरे केहू है घर में बहन जी? अरे लागत आए गए, भीतरे आई जाओ। नमस्ते बहन जी। नमस्ते बहन जी, नमस्ते। कहा तो बैठी जाई खटिया पर। अरे बहन जी, बैठी जाओ, बैठे खातिन खटिया डरबे भयन। अउ बहन जी बताओ, काल हमार लड़िका जैसन बताइस कि लड़की बड़ी सुंदर है, आ जल्दी से अम्मा देखि आओ चले, तो हमार जिद बांध दे। नहीं लड़की तो हमारी कई ठई लगी मैं बेटवा खातिन, 8-10 ठई लेन लागी। अरे बहन जी, हमार लड़की देख लिया हो ना, तो 8-10 फेल होइ जइहैं। हाँ, इतनी विश्व सुंदरी हमार बिटिया है। हाँ बहिनी, सुना अपने बेटवा के मुँह से बहुत तारीफ है, अब बहुत अच्छा ने गाना वाना गाइ लिया था। गाना गाइ लिया था? ई कहूँ गाने सुन के तो नहीं आइ गए? गनवा तो हम गाइत रहन काली। चला का करे का, एक बार बियाह होइ जाए, बिटिया हमार आज खाली बोले ना, बस बियाह तो होइ जाए, फिर बाद में कहू का कर ले। गाने सुन के आइ गए, इनका धोखा होइगा। तब कहाँ है लड़की, बुलाई लिया बहन जी। हाँ, हाँ, बोलाई तो बहन जी, काहे नहीं, लड़की देखा आए तो लड़की देखौबे करब। बिटिया रे, चाह नाश्ता ले आ। अरे बहिनी, का बताई, हमार बिटिया तनी गुणकारी है, गौनई भजनई तो पूछा ना, यस का गावत कि जैसे सरस्वती देवी बैठी मुँह मा। हाँ, अब खानो एक नंबर का, चाह नाश्ता एक नंबर का, सिलाई कढ़ाई एक नंबर का, गाना भजन कीर्तन एक नंबर का, फिल्मी गाना एक नंबर का, भोजपुरी गाना एक नंबर का। ऐसा कौनो गाना नहीं कि जौन हमरी बिटिया का ना आवत हुए। हाँ। अरे भैया, लड़की तो बड़ी गुणकारी, जस बताए रहे वैसे बतौती। अबे तो अम्मा कही तो बियाह कर लिए, यही बीत के लड़की पूरे अपने घर परिवार मना, यही बीत के पतोहिया मिली। सही कहा था। आवे तो दे पहले। बहिनी जल्दी से बोलाई लियो बस बिटिया कहीं है। हाँ, हाँ, बोलाई तो बहिनी का है ना, चाह नाश्ता बनावे में लागी रही। बिटिया रे, जौन चाह नाश्ता बनि गा वो लाया। या देखा माँ बिटिया आई के पकौड़ा बनावत रही, प्याजी के पकौड़ा, आलू के पकौड़ा, गोभी के पकौड़ा, पलखी के पकौड़ा, सब काहे का पकौड़ा आवत हमारी बिटिया के बनावे। दे दियो, पानी पिए। देखे अम्मा कत्ती सुंदरी है। हाँ बेटवा, सुंदरी तो बहुत है, ये तनके तो अपने पूरे परिवार में पतोहिया ना रही। यही तो अम्मा हम कही था, एके साथे बियाह कर लिया बस ही, आ सब चीज में गुणकारी है। हाँ ठीक है, देनी लेनी तो बात कर लई। अरे अम्मा, देनी लेनी की बात ना करो, जौन उनका मन होई वही दिया है, जौन हमारा मन होई हम दिया पाए। हाँ, लड़की बिटिया हमका इनके सुंदरी है, लड़की सुंदरी हमका का लिए के चाहिए, लिए दिया चाहे ना लिए दिया। पकौड़ा खाई लियो बहिनी। हाँ बहिनी, खाई ले तो बहन जी। अच्छा बिटिया, अरे कुछ सुनाई दियो, गाना वाना सुनाई दियो। हमार लड़िका बताइस बहुत सुंदर गाना गौतू तुम, हमहू के तई सुनाई दियो, कौनो भजन सुनाई दियो, नहीं सोहर सुनाई दियो। गाना ना सुनाई चाहे जो नहीं जा, मुंह बंद करे चुप्पे खड़ी रह, बात बनावे कहे बस बियाह तोर होई जाए कौनी तना। का आए बहिन जी, फुसुर फुसुर करते बिटिया काने में है। अरे सुनावे दियो, मना ना करम। अरे नाही बहिन जी, ऐसी कौनो बात नहीं ना। उ का है ना, हमार बिटिया के मुंह में पड़े हैं छाला, आज संझे से पड़ी गए हैं। अब काल गाना वाना तो गावत रही, लेकिन आज मुंह में छाला पड़ी गए, तो जौन है कि बोल ही नहीं पाई रही, थोड़ा दिक्कत ही पड़ रही। अपने घर में बियाह करके लेके जाए, रोज गाना सुने, रोज कीर्तन भजन सुने, कौनो दिक्कत ही नहीं। सुंदरकांड सुनावत है, पढ़त है रामायण महाभारत, कौनो ऐसी चीज नहीं कि जौन एकर ना आवत हुए। चलो अच्छा बिटिया, कौनो बात नहीं ना, बियाह करके आए हमरे घर में सुनाए आए। बहन जी, रिश्ता पक्का मानी? अरे काहे नहीं, बिल्कुल पक्का माना, हमका तो लड़की पसंद है। तुमका लड़का पसंद है कि नहीं हमार? बहन जी, अब का कही, छोटी मुँह बड़ी बात। अब तुम्हारा लड़का अपन सुना है कि नौकरी चाकरी करत है, जौन है कि अच्छी सैलरी पावत है, अब का। लेकिन बहन जी, एक बात और, हमार बिटिया बहुत गुणकारी है, सब चीज में ही है, आ सुंदरी हो भाई, आ बाकी दान दहेज हम न दे पउबे। का कही बेटवा फिर? हे अम्मा, कर लियो, दान दहेज दिए चाहे ना दिए, हमका तो यह लड़की पसंद है। चलो बहन जी, ठीक है, पक्का समझो रिश्ता। दान दहेज जौन तुम्हें जुरे जुहा दे दिए, जौन हमें जुरे जुहाई हम दे दिया। चलो बहन जी, ठीक है फिर, अच्छी बात है, मांग जांच का शादी बेकारे रहा था। अरे बहन जी, पतोहिया के हाथे का अपनी फिर पकौड़ी तो खाई लिए ही बात पई, हाँ। हाँ, पकौड़ी तो बड़ी टेस्टी बनाई सी। ले बेटवा, तो अहो खाए के देखो। वाह, का पकौड़ी बनी, चटपटी चटपटी। अच्छा बहन जी, रिश्ता पक्का समझो, जल्दी डेट निकलवा, बियाह करो। अच्छा बहन जी, अब हमका पंचन का चले दिया और बात फोन पर हो जाई बाकी। ठीक है बहन जी, लड़की लड़का अपन पसंद का कर ली ना, मऊ पंचे पसंद कर ली ना, बाकी बातें अपन फोन पर हो जाई हैं। हे बेटवा, दुल्हनी खातिन यहाँ जन हार गढ़ाए रखे रहन कि हमार पतोहिया आई दिया बा, यहाँ वाला दे दीन जाए। 5 साल पहले जन गढ़ावा गा कि बदलाई दीन जाए। हे अम्मा, का करिया बदला के, है डिजाइन नीक तो लागत है। चला ठीक है, तो कहा तो फिर ठीक है। आउ सामान ले लीन जाए, तीन तल्ला झुमकी ले लई, आ ब्यासर गढ़ाई लई, मांग टीका ले लई, आ करधनी जौन है, हाफ पेटी ले लीन जाए, बाकी हार वार तो हइये है, यहाँ गढ़ाए धरे रहना, उ सब सामान लिए के परी। चला धीरे धीरे तैयारी करी जाए, फिर डेट तो फिक्स है होई गई। हाँ, हाँ, ठीक है, बाकी तुम बप्पा जानो कहाँ गए, बप्पा नहीं देखाती, देखवही में कहेन तो हुआँ नहीं गए। अरे बप्पा तुम्हारा कहिन तुमहू महतारी बेटवा देखी आ जाए, हम का देखी, तुमका सबन का प्रसंग है तो हमका कौन राखे का। अच्छा चलो ठीक है अम्मा, हमहू जाई ड्यूटी पर। ठीक है बेटवा, ठीक है, ड्यूटी पे जाओ, तैयारी करत जाओ, 4-5 दिन बची बियाहे तुम्हें। हाँ, टेंट तो बढ़िया सजाए। चलो अच्छा, तैयारी करवाई दीन जाए, बारात आवे वाली है। चल अच्छा, हम जाई हुआँ दुआरे, चारे कहिया देख लेई जाए, पनपिया अनपिया के नाश्ता सही से, अपन नाश्ता पानी करवाए हैं व्यवस्था कि नहीं हलवाई उलवाई। आ तुम हियाँ घर का देख लिया, वो मेहमान है जब। चलो अच्छा, हम जाई जाए, मेहरिया बैठी, सब नाती रिश्तेदार परिश्तेदार आए रहे, आ बिटिया जयमाल खातिन तैयार होई रही। चला, बड़े भाग्य से हमें बिटिया खातिन दुल्हा मिला, बस कहि दिया वैसे मुँह ना खोली बियाहे भरी, बस आराम से बियाह होई जाई तो फिर कहू कुछ ना करी पाई। जा, जा, अच्छा, तुम जा, अपन व्यवस्था करवा जा, टेंट वेंट लागिन गवा। हमहू देख लेई चला अपन, आओ व्यवस्था। अरे भैया समोखन, चला फाइनली हमार पंचन का बियाह होइगा। अरे यार, अत्ते दिन से हमार कान तरस गए वहाँ गाना सुने का। आज आई अब हमरे घरे बियाह करिके, आज तुम हमका कुछ नहीं वह तोहफा दिया, गाना, गाना वह सुनाई दियो फिर से एक बार, वही के सुने के लिए हमार कान तरस गए। अब सुना यार, ज्यादा भाव न खाओ, सुनाई दियो, पूरे बियाहे भर नहीं बोल बतलाए पाएन है, अब बियाह होई गवा है, अब तो कम से कम सुनाई दियो गाना, वही सुनाई दियो जौन सुनौतू रहियो, देख वही पहिले सुनाए रहे, हम सुन लई गाना चुप्पे से, रातों को जगाया। लातों में दबाया, नींदों तो उलाया, मेरा दिल भी तू लाया है। ई काई बेटी सुनाई रही हो? सुनाई तो दी ना, ये भी तो सुनाई था। ए, हमारे साथे मजाक ना करा यार, सही से सुनाओ ताई। लातों में दबाया, नींदों तो उलाया, मेरा दिल भी तू लाया है, उस लत पे दिल आया है, तितने पुते ता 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 ता। ई का तोतली हो का तुम? हाँ तो तुम अब दाने हैं। ये इतना बड़ा धोखा करी तुम्हारे घर वाली हमारे साथ है, हम तो तुम्हारे साथ ही एक पल एक सेकंड ना रहबे। अले तहाँ दइहा फिली, बाहल दइहा त थपदने पुतिहा ना बहिनी। आ दुहिया, दौन है हमले थाथे लूटत ही तुम त बाहल ना दातत ही। अम्मा रे आई, अम्मा, एक मिनट एक पल ना रुकबे, ई तोतली के पास इतना बड़ा धोखा। तला फिली हम थोई दाई, दुथाए ते तले दाई। चला रामू के बापा, आज हमहू पंचे छुट्टी पाएन बियाह शादी करी के। अब हमहू का मिली छुट्टी, टेंशन फ्री। आराम से पतोहिया सुबेरे सुबेरे खाना बनाई, आराम से बढ़िया खाब, अउ कौनो कामो धंधा ना करे के पड़ी। हाँ, वो तो हइये है, सबसे ज्यादा तुमहिन का आराम पतोहिया के आए से। अम्मा रे, ये अम्मा। अरे का होइगा बेटवा, रोआवत काहे है? अरे अम्मा, का बताई, हमरे साथे बहुत बड़ा धोखा होइ गया अम्मा रे। ये अम्मा, सब कुछ उल्टा पुल्टा होइगा। का होइगा बेटवा? का होइगा बेटवा? अरे कुछ बताइए आखिर। अरे अम्मा, हमार दुलहिन जौन तो पतोहिया तो तोतली है, तोतली। आ जौन कहित रहे ना कि गाना गाइस बड़ा सुंदर, उ ना गाइस रहा, हमका लागत है कि हमार दारी वतारी गाइस होई। हमका बहुत बड़ा धोखा मिला, यही के घर वाले बहुत बड़ा धोखा दीन, बताई नहीं ना। यही से देखा वही मइहाँ बिटिवा कही के महतारी कहिस मुँह मा छाला परे, झूठी बोली है। अबहिन जब ऐसे कहन गाना सुनाओ तो हमार तोतली वाला गाना सुनाइस, हमरे साथे बहुत बड़ा धोखा होइगा। आहा, हे अम्मा, हम तो एको मिनट न रहबै। हमार यार दोस्त तो सब का कहिहैं, तोतली दुलहिन मिली, हमार मजाक उड़इहैं। अम्मा रे, हम ना रहबै वही के साथे। बस अम्मा, बहुत होइगा। अब पुलिस कंप्लेन करबै, धोखाधड़ी केस लिखउबै। हमारे साथे बहुत बड़ा गेम खेलिन इनके घर वाले, बहुत बड़ा धोखा करिन, धोखे में बियाह करवाइन। हे बेटवा, पुलिस केस करे के पहिले एक बार सोच समझ लियो, काहे से कि पुलिस छानबीन करी, कही कि देखे रहे, जब देखवही करे रहे, तो फिर काहे बातचीत नहीं करे, बिना बातचीत करे काहे बियाह कर लियो? हमरी पंचन के तो गलती है एमा। हाँ बेटवा, तो बप्पा ठीक ही कहा था, पुलिस कंप्लेन पता लगे करे, अब पुलिस हमहू को पंचन का लई जाके बंद कर दिए। अच्छा तो जा सुबेरे जौन होई देखा जाई आपन। काल से मेहरिया आवे लगी है दुलहिन देखे, आ दुलहिन का हमका समझा बुझावे पड़ी कि बिल्कुल बोले ना, चुप्पे मौन व्रत धारण करे रहे। हे अम्मा, हमका यहाँ खटिया दे दिया, हम ये पौड़बै, हम ना जाबै वही के लगे। चला हम पंचे बंगला तरे वैसी पौड़ी जाई, चला एका पौड़ा दिए भैया। बता रे दादा, दादा, तना बड़ा धोखा, इनका तो हम छोड़ब न इनकी महतारी का। पौड़ी जा बेटवा, सोए जा, सबेरे देखा जाई। चला नहाए धोए तो तैयार होई गन, दाई जल्दी से चूल्हा उल्हा बाल लेते, आ जल्दी से अपन मल मीठा बनाए ले तू थू। खा थथुल त थवाई, अपने मन थेदू त थवाई। दाई, मूल ऊल बांध ले, थेंदूल ला दाई ले, पहली पहली हमा, अबे नई नवेली तुलहिन है ना, दाई जल्दी से खा थथुल ते द्वाल पली। थाथू अम्मा, ए थाथू अम्मा, थाथू अम्मा, ए थाथू अम्मा, नाश्ता माई यहाँ ता बनाई लई। पहिले ई बता थाथू अम्मा ते नानी, इतना बड़ा धोखा दीन तुम्हारी महतारी तुम पंचे मिल के, हैं? तोता लियाओ, तोता लिए, तोता लिए है, बताए काहे नन कि हम तोता लिए हैं ना, इतना बड़ा धोखा में बेटवा के साथ दिए। अरे ई का बताइहैं, थाने में रिपोर्ट करे का परी, तो बैठ के हुआँ चक्की पीसिहैं जाए, इतना बड़ा जौन धोखा, इतना बड़ा हमारे साथे भवा, तो पता चली। तत्ती नहीं पीथा दात है, हुआँ तो तत्ती में आटा पीथा दात है, देला मइहाँ। हाँ? तुम का बप्पा दाँत काढ़त? हियाँ हमार पूरी लाइफ बर्बाद होइ गई, पूरी जिंदगी बर्बाद होइ गई। हैं? हमार यार दोस्त अइहैं, हमका हँसिहैं, कहिहैं तोतली दुलहिन कर लिहिसि। एका दुनिया भर में कौनो लड़की नहीं मिलत रही। अरे बच्चा, वो तो समझेन, लेकिन एक ही बात में हँसी आवत, जौन कहा तने कि चक्की का कहा तने टट्टी नहीं पीसा जात। तुम तो चुप्पे बैठ रहो, करे करावे कुछ नहीं, दाँत खाली काढ़त हो। अच्छा, जौन नाश्ता बनावे को नाश्ता पानी बनाइ लियो जाए। अब के बाद अब यहाँ मेहरिया दुलहिन देखे तुमका। मुँह खोलियो, तो हमसे बुरा कहू होई ना, नहीं आपन जबान बंद करे रहे। जौन रुपया 16 आना दिए मेहरिया, अपन लइ लियो और चुप्पे बैठी रहे। हाँ, आज के हम नहीं चाहित, हम तो घर भर जानिन गए, लेकिन बाहर वाले ना जाने कि तुम तोता ली हो। तो बेटवा एका झेले परबे करी, आ नहीं तो फिर रिपोर्ट करिहा, कंप्लेन करिहा पुलिस से, थाना रिपोर्ट करिहा तो हमहू पंचे तो जेल में जाबे, यह थोड़े जाई। यह कहिहैं कि धोखाधड़ी भय तो काहे पहले आखिर नहीं, जब देखवही करे हो तो काहे बातचीत नहीं करे। अता ठीक है थाथू अम्मा, हम जाइत है नाश्ता वास्ता बनाए ले थप्पी थातिन, थप दने खाए पीते अपन थाने पवाने दायो। हाँ? चलो बेटवा, जौन तुम्हारी किस्मत में रहा, जो मिला, का करिहा फिर। ए अम्मा बापा, कान खोल के सुन लिया, एके साथे हम ना रहब, हम करबै दूसर बियाह। अरे बेटवा, दूसर बियाह करिहा ना, त यह कंप्लेन कर दे, तो पूरी जिंदगी भर जेल में चक्की पीसिहा, बिना तलाक के, बिना छोड़ी छुट्टा के, बिना तलाक के, ऐसे नहीं कर सकत। चलो ठीक, हम जाई तैयारी करी, मेहरिया उती हुइहैं, बहन देखे दुलहिन। अब तुम ना ज्यादा दाँते ना काढ़ो, एक तो हमार बेटवा ऐसन परेशान है, ऊपर से दाँते काढ़ी रहे। हमरे हँसी दुलहिन के बात पावत, ऊपर से तुम्हरे पंचन के ऊपर। आखिर महतारी बेटवा मिल के देखे गए रहे, तो का एक बोल वैसे बोल के बोलवाए के सुन नहीं सकत रहे? फालतू की बातें ना करो, जब वैसे कहें तो एके महतारी कहा तने कि मुँहे में छाला पड़े, वही का बोलाई नहीं दीसी। बहिनी, क्या हुआ है घरन मा? ई देखो मेहरिया देखे वाली आइ गई, जाइत जा दुआरे पल्ली वल्ली बिछाई जाए। अच्छा, आई तो बहिनी दुआरे बैठा आई था। जा तुम अपन धंधा वंधा कइ लिया, भैंसिन का चारा वारा डार दिया जाए। से पतोहिया हमार तोतली जरूर है, लेकिन है संस्कारी, सुबेरे सुबेरे उठ के पाँव छुईसि सबके पहिले। चलो देखी आवाज वही के हाथे खाना खाए के। हाँ बहिनी, बैठत जाओ सब जनी। आओ बहिनी, वही आए गई, वहाँ बैठत जाओ। अरे बैठा का बहिनी, दुलहिनिया का बुलाओ, जल्दी जल्दी अपन टिकान दई दे, मुँह देखाई चली। अरे बैठा बहिनी, देख लिहो, बैठत जाओ, चाय नाश्ता कराओ। ले पतोहिया बैठी तो गए ना, अपनी बहुरिया का बुलाई दे, अपन टिकान उकान दई दे, हमहू जाई, हमका छगरी लइके जाए का। अरे काकी लइके चली जाए छगरी, एक दिन दियारे होइ जइहें त का है। हम बुलाई, दुलहिन रे, आ जा दुलहिन, सबका देखा आवा है। देखा बहिनी, हमार पतोहिया आई गई। अरे वाह, पतोहिया तो बड़ी सुंदर लइके आई मोटका। हाँ, लाखों में एक है, लाखों में एक। अपने घर परिवार में कौने ये बिके पतोहिया सुंदर गोरी नहीं ना। बस खाली माँ पतोहिया मुँह ना खोले, बस तारीफन के तब पुल बांधे रही सब। या, हे पतोहिया, मुँह ना खोली से बस ही, ऐसे चुप्पे बैठ रहा। अरे का बताई काकी, हमारी पतोहिया के तने गुण भारे पारी हैं कि पूछा ना। यही खातिर हम दौड़ते बियाह कर लीना। अतनी सुंदर तो है ये देखा मैं है। आओ, कढ़ाई, सिलाई, बुनाई नंबर एक। ब्लाउज सिलवाओ, पेटीकोट, धोती, कुर्ता, चाहे जौन सिलवाओ, स्कर्ट, फिराक, पैंट, बुशर्ट, कच्छा, कुछ भी सिलवाओ, नंबर एक। खाना नंबर एक। हाँ, रोटी, सब्जी, भात, दाल, चाउमीन, चाट, पिज्जा, बर्गर, नंबर एक के बनावत है। अब साड़ी तो देखे कौने ढंग का पहिनी है, ऐसा पिन लगाए के पहिरत है कि पूछो ना, सब नंबर एक। ऐसी पतोहिया पूरे गांव भरे में नहीं। इतनी नंबर वन के पतोहिया ढूंढ के दिया लइके कहू ढूंढी तो ना मिली, इतनी बढ़िया पतोहिया हम लाए ना। हाँ बहिनी, मोटका बताओ, देखात कि तुम्हार पतोहिया बड़ी सुंदर मुंदर है। अब चलो ठीक है, हमारी पंचन के कपड़ा लत्ता सी दियावा करी। अब बहिनी, गवनई वनई अउती कि नहीं अउती भला? अरे दादा, दादा, कहूँ ये गवनई ना सुनावे लागे। हाँ बहिनी, अउती हुआ तई सुनाई दिया दुलहिनी। का करी, कौन बहाना लगाई हम? अरे बहिनी, होरी नई नवेली अब शर्मात है। सुना करे बाद में, अब तो हियाँ रहबे करी, कौन वहाँ भागी जात है। अरे मोटका दुलहिनी, अरे सुनवाई दिया अपनी पतोहिया से गवनई भजनई, तुमहू तो आई रहे नए नए में तो सुनाए रहे। नए नए के दुलहिन के गवनई के बातें अलग होत। पुरान धुरान जहाँ एक दू लड़िका का महतारी होइ जाती फिर कौनी, उ तो फिर तो सुनौबे करिहैं। अबे नए नवासा है, उनके दुलहिन के गवनई रहती जौनी पहली पहली गवनई गौती तो उनका याद ही रखत मनई गाँव का। सुना दे बिटिया, बढ़िया सोहर सुना दे कौने नीक नीक। दुलहिन। अरे दादा, दादा, पोल पट्टी ना खुल जाए, मनिहैं ना ससुरी। हाँ, हाँ बहिनी, दुलहिन सुनाई दिया, महूँ पंचे जेठानी लागी तुम्हारी। सुनाई दिया, सुनाई दिया दुलहिन। दू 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 दिया थू ललनवा धवनवा मा भाद दादल हो ललना लहोइए फुलवा ते दीपत बलवा बाथ लादल हो। अरे बहिनी, तोता लिए का तुम्हार बहुरिया? हाँ बहिनी, मोटका बच्ची, ई कई बीत गावत है। अरे बहिनी, तुम त कहतू रहे हमार बहुरिया जौन है, ई बीत के बहुरिया पूरे गाँव में दिया लइके हेरे न मिली, यह तोता ली बहुरिया करिके लाई। का बताई तुमसे, सबसे बड़ा धोखा भवा हमरे साथे। हमहू नहीं जानित रहन कि हमार पतोहिया तोता ली है। वो तो जब बियाह होइगा तो पता चला। का कहे मोटका बहिनी, तुमहू का नहीं पता रही कि कहूँ अस्ता ना हुए, दान दहेज के लालच में कइ लिहे हुआ? अरे नहीं बहिनी, कैसे दान दहेज, एको दान दहेज नहीं मिला, कुछ नहीं मिला। हम तो देखेन बड़ी गुणकारी, बड़ी सुंदर रूप का रही, कइ लीन दौड़ के चटपट, बाद में पता चली है तो तोता ली निखारी। भतार काटो नहीं से, तुमसे कहे ना कि मुँह ना खोले, मुँह ना खोले, लेकिन नहीं, बिना मुँह खोले थोड़े इनके रहाई होई। कराई दिया माँ बेइज्जती, छुट्टी पाई गई तोतलिया। अरे बहिनी, चलो, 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 सासो पतोहन में लड़ाई होई गई। अब जैका दिया को रही ठिकाना में नहीं ना दई। तोतली कहूँ गई, बेइज्जती कराई दिन, जत्ता कहे रहन मुँह बंद करके रखे रहे, मुँह बंद करके रखे रहे, लेकिन नहीं, इनका सुनाओ बजाना जरूरी रहा है। थाथू अम्मा हम ता तली, दब थत्तौ तहा तलहा, त हम ता थुनावे त न पाली, नहीं त यह तइहे ते दुलही त तू थुआवत नहीं ना। हाँ, यो जौन सुनाए बड़ा नीक सुनाए है, तू थुआवत नहीं ना, अपने तोतली मुँह ते। अरे बड़का, अरे तुमहू तो तुलियाई लागी का दुलहिन का देख के? चली जा तुम सब जनी, यहाँ मजाक उड़ावे आई हमारा। चलो बहिनी, यहाँ चला जा, देख लीन गा पतोहिया।